का बे रकेशवा? ए, हाँ, खर्चा वर्चा कर। पलक ये, पलक, पलक ये, और बोला। खर्चा वर्चा कर, बहुत फ्री में वो रूम बनवाना आवत है। अरे, खर्चा वर्चा करा, लेकिन तू कैसे आया? इसे बाहर कहाँ से आया तू बाहर पर आई के? बाहर पर आई का है, खर्चा करता है। अरे, खर्चा कर, लेकिन वो मीठा उठा कहाँ बा? तू ये पोजीशन में कैसे यहाँ पहुँच गए? बहुत गरमात रहले, मिठाई उठाई छूट गई। छूट गई मिठाई उठाई? अरे यार, तो चाहिए दुकनिया पानी छुआ। चाहिए दुकनिया पर? हाँ, दुकनिया पर चाहिए। मिठवा लिया रहे? मिठवा तो रह गया हमारा दुकनिया पे। तब चाहिए दुकनिया बहुत, तब चला दुकनिया तो चाहिए। अरे तो ऐसे बोला भाई, हमारे पास परेशानी हो, इमरजेंसी में आई गए, ना रहल, ना ले आए। मतलब मिठाई ना लेके बाद इज्जत ना करे। भाई, नहीं इज्जत कर, बड़ा जीजा परेशानी में तो इज्जत काहे ना कर भाई। हम छोटे तो छोटे रहब ने। तब इज्जत करे का भाई, इज्जत करा। हाँ तो ठीक है, चला बैठा, पानी डाला था, चाय पानी कुल करा।